औरत है यार, एक से खन्ना कॉमेडी लगाओ, मस्त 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 आवत बाटे, बनत बा। हाँ भैया, सुनत है, बहुत बढ़िया चलत है कॉमेडी, जौन है लगावत है उनकर, हाँ? हाँ, लगाओ भैया, हाँ, यही वही लगाओ, यही। हाँ, हाँ। एस के खन्ना कॉमेडी आजकल बहुत चलती है। हाँ, हाँ, एस के खन्ना कॉमेडी। हाँ, आज गई, सब आएगी यार, भाई साहब। लगाओ, लगाओ, लगाओ। सीधा चालू होइगी भैया, जौन है। हाँ, हाँ, ये, अरे। ठीक है, सॉरी पापा जी। हाँ, का? बाबू, तोसे गलती माने से। अच्छा, माफी मांगे? सॉरी पापा जी, सॉरी, सॉरी, सॉरी पापा जी कहा। अच्छा, अंग्रेजी में लिखा रे? हाँ। अरे, हमहू पढ़ा लिखा है। यार, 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 भैया, गोहैना देखा, गोहैना कैसे उतरत है यार। क्या बढ़िया किया है, वाह, वाह, वाह। नंबर एक का। इतना मनोरंजन जौन है, बतावा ले, हाँ? अरे, टाइम पास होई भाई, हाँ। ये तो हमार फोनवा नहीं लागत, बस ससुरवा जौन है, लगाई देखी तब। ए भगवान, ई कैसे हमार लगत है ना फोनवा? अरे राम, अब का करी? अब चली देखी केहू रास्ता मिली तो उन्हने से लगवाऊ, बचवा हरन से देखा तो केहू फोनवे ना मारा। अरे का करी, दिमाग खराब हमार होई के बाटे। इतना बढ़िया सीन, इतना बढ़िया कॉमेडी करे हैं, हाँ? यार, गुंगवा कितना गजब हाँ, देख लिया। देखा था? हाँ? मजा आ जाए भाई। लगवाई अपन फोन। हाँ। अरे चली देखी तो। मजा आ गई भाई। मजा आ गई देखे में भाई, कॉमेडी, ऐसे कॉमेडी चाहिए। ए बचवा हरा, का ई तुरहन ही बैठा बचवा हरा, कुछ पिए खाता खाता। झगड़ुआ दादा आ गया है। अरे दादा, जय राम जी की। जय राम, जय राम, जय राम। अरे बचवा, ई का तुरहन देखा था? ई हम सभे दादा जौन है, एस के खन्ना कॉमेडी देखत ही। अच्छा, वो गोपालपुर वाले बुढ़ौना जौन बनावत हाँ, हाँ, बुढ़ौना देखा था, बुढ़ौना जौन है, नंबर बढ़िया रोल ओकर चलत है। ए भैया, उ सब छोड़ा, तनी हमरे मोबाइल में फोन लगा दे, तो हमार मोबाइलिया काहे लागत नाहीं बा? कहूँ लगावत ही तो टू टू के कट जात बा, तनी देखता तो कैसे लागी? दादा, एका कस्टमर केयर से बात करा, सब समस्या हल कई दे। पूरी समस्या तोहार खत्म कर पूरी समस्या खत्म कई दे तोहार। अच्छा, तनी एका लगा दे बचवा तो। फिर बात करा फिर। हाँ, हम बात कर ले बचवा। तुम बात करा। पैसा डलाए हम, काहे न बात करबे? हम पैसा डलाए बचवा, हम बात कर तू। ठीक है, ठीक, जौन है लगा दिन जाता है, बात करेगा, हल्या बात करा। लग गया है? हाँ, हाँ, लग गया है। बात करा अपन। अच्छा। जब भाई घंटी जात बचवा। हाँ, तो जाए भाई, उठाई ही काहे? हेलो। हेलो, वीए कंपनी में आपका स्वागत है। अरे, ई कैसे स्वागत वागत करत हो? For English, press 1, Hindi के लिए 2 दबाएं। दुई? हाँ, दुई बार में दबाई दे हैं। दुई दबाई दे। हाँ, हाँ, दुई बार। हाँ, दुई है दबाई दे। हाँ, दुई बार देखा। हाँ, देखा, दुई दबाए तब तक। अच्छा, रह जा। का भैया, ई बतावा तू, दुई दबावे के हम तो दुई दबाई दीन। के बोलत है भैया तू? आपको क्या जानकारी चाहिए? अरे भैया, जानकारी तो हमका बहुत कुछ लेके बा, तू का का कह सकत है? आपकी सभी समस्या का हल हो जाएगा इस कंपनी में। क्या? समस्या तो हमारे इतनी बड़ी बड़ी बा भैया, जाना हो भैया। समस्या बताइए सर, बताइए, आपकी क्या समस्या है? अरे समस्या तो हमारे इतनी ज्यादा बा, भगवान बरस दे हैं, यहाँ सरसों फरसों सब बूड़ गई बा। अब गेहूं सब मर गया। अब बड़ी मुसीबत समस्या की हमार गाय मर गई। सॉरी सर, इस तरह की समस्या हमारी कंपनी नहीं हल करती है। अरे ए भैया, समस्या तू कहे समस्या हल करेंगे? अरे भाई भगवान, बाबा रे भाई, बा ठंडी लागल बा, ठंडी एक समस्या। ए भैया। बोलिए सर। भैया, हमारे ठंडी बहुत जोर लागत बा, एकर समस्या हल हो जाए, हो जाए। सर, आपको वीआई कंपनी से कोई समस्या चाहिए? समस्या हम दिमकवा जिन हम करे आए भैया, नहीं तो हम घुस के मोबाइलिया में कनवा उचार ले, समझा कि नहीं? हम कहा था समस्या हमारे ठंडी लागत बा, ठंडिया के समस्या बतावा हो। अरे यार, ये किस प्रकार का बुड्ढा है यार? चलो, इसकी समस्या हल कर देते हैं। अरे, मोबाइल की समस्या बतावा दादा। अरे, मोबाइल तो बतावा भैया, बतावा, दिमकवा जिन हम करा बैठा रहा चुमार के। हमारे तने जो ठंडी लागत बा, समस्या हल होई भैया। लगता है बुड्ढे की समस्या हल करनी पड़ेगी। आपकी उम्र कितना है? ए भाई, हमार तो उम्र 80 साल बा भैया। 80 साल? हाँ। यदि आप 35 साल के होते तो आपकी समस्या दूर हो जाती। अच्छा, ई बतावा, अब हम 35 साल के कैसे हो जाए, हमार समस्या ना हल होई? ई 35 साल वाले कैसे समस्या हल होई? यदि आप 30-35 साल के होते तो आप शादी कर लेते, आपको रजाई, गद्दा, बेड सब मिल जाता, आप वही ओढ़ कर लेट जाइए। ए रे मोरे राम हो, ए भैया, अब हम ई बतावा, चली बियाह करी, 30-35 साल के बनी, तो तू हमार समस्या हल करबे। अरे जा हे, कनवा उनवा उचार लेब घुस के तोहार, हम कनवा उनवा सन्न कइ देब भैया, समझे कि नहीं? जा, तू कुछ ना हल कइ पाउबे, अब हम ऐसन बतियाई लेब भैया, बस। अब कुछ कह नहीं पाऊंगा। सॉरी सर, यदि आपकी समस्या हल कर गई हो तो आप फोन काट दीजिए। नहीं, सॉरी सिंह ही हम नाहीं मारे आई, समझा? हम तोसे बतियात है अपन समस्या। क्या हमारी आवाज आप सुन पा रहे हैं सर? समस्या हल करा। सर, क्या आप हमारी आवाज सुन पा रहे हैं? हाँ, हाँ, सुनत है, बताओ। यदि आपकी समस्या हल हो गई है तो कृपया फोन को काट दीजिए। फोनवा हम काटब ना, हमार समस्या हल कर दे, नहीं तो हम ये कहत है सॉरी, सॉरी सिंह ही सॉरी फौरी हम नाहीं मारे आई, समझे? यदि आपकी समस्या हल हुई तो आप फोन काट दीजिए, आपका दिन शुभ रहेगा। अरे दादा, मोबाइलिया के समस्या पूछा, तू तो अपन समस्या पूछत है। हाँ, ए भैया। जी सर, बोलिए सर। काहे फोनवा नाहीं लागत बा हो? सर, उसमें का रिचार्ज खत्म हो गया है। अरे ए भैया, अबे परसों हमार बेटौना रिचार्ज कराए थे। सर, कितने का रिचार्ज कराए थे आप? 199 का। लास्ट बार कितने का रिचार्ज करवाए? 199। सॉरी सर, रिचार्ज की कीमत बढ़ गई, वो तो आपके पर्सनल अकाउंट में चला गया है, अब रिचार्ज 250 का हो गया है। दिमगवा खराब जिन कर भैया, ई कंपनिया वाले बौराई गया का तू सबसे? सर, रिचार्ज 250 का हो गया, आप 250 का रिचार्ज कराइए। अगर हमरे समनवा आई जात है ना, तो तोहर मरित हथवा गोड़वा टूट जात। एक तो ये कंपनिया वाले बौराई गा है, एक तो ये हमरे सरकार जवन है, उ लूट लेत है, साँड़ छोड़ाई दे हैं, गाय साय सब चर जाती हैं, साँड़वा सब सारे गेहूँ चर जात हैं। अरे तेल पेट्रोल अलग से महंगा, खाद जवन हमार से गेहूँ चाउर सस्ता, उनकर खाद दादा का महंगी हो जाती है। आए तू कहा था महंगा रिचार्ज हो गया हमार दिमाग में। सर, आप खाद के लिए शिकायत नहीं की, लेकिन रिचार्ज के लिए शिकायत क्यों कर रहे हैं? अब भाई, हम कहा कही भैया, हमार मूड जिन खराब कर। एक तो सब कुछ वैसे उजरा जात बाटे, और तू कहा था रिचार्ज महंगा है, रिचार्ज महंगा हो तो हम का करी, ओकर नून लेके चाटी? सर, जब तक आप रिचार्ज नहीं कराएंगे, तब तक बात नहीं कर पाएंगे। हम चलते हैं, मोबाइलिया फेंक दे पानी में। ठीक है सर, फेंक दीजिए सर। हट। पानी में फेंकने के बाद रिचार्ज तुरंत हो जाएगा। ये दिमाग खराब करे बे यार, काट पीट के धर, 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 धर। चली भैया, ए भैया, हला ला, एक तू सबे मोबाइल ले ले हो, हम ना लग चलाओ खराब, हला ला मोबाइल, हम जाते ही घरे, ये मारे हैं, दिमाग खराब कर जाए हैं हमार। देखा तो भाई, यही तो बुढ़वा के तक उसके स्कैनर लगाई जाए तो अपन समस्या हल कर तो। वो अपन समस्या हल करे के चक्कर में रजाई का तक चक्कर में। रजाई का तक चक्कर में लगा भैया, चार बोझ चैला चाही बस इनके बस। बतावा, इनका चार बोझ चैला चाहिए, जो ना रजाई का चाहे रहिला। चला भाई, चला, बताई, मार दिमाग खराब कर दे। चला, चला। अपन हमारा लोग। हाँ, मूड खराब कर दे। इतना बढ़िया कॉमेडी देखत रहे। हाँ, मार एकदम खराब कर दे।